चेला, जल्दी से मंत्र पढ़ा। ठीक है। लहरिया लूटाए राजा, अबे साले। लहरिया लूटाए राजा, अरे मुँह पकड़ के दहरिया ही राजा। चेला। इसमें तो मुझे समझ में ही नहीं आ रही है, क्या प्रॉब्लम है? अरे, कस नागिन डांस करते है, पी ले का? बाबू आया, औकात में रह, घर्रा के मारब अबे तोका। ई का कहता बेटवा? ता बेटवा ना है, ता बाप है, औकात में बोले। तेका भूत ऊत पकड़े बा का रे? ओझा क लगे लइ चले के परे का? ओझा क लगे गोझा खवावे लइ चलबे? ओझा ना, उहे जौन तोरे भूतवा पकड़े बा, उहे उतरवावे जाबे। उठा बेटवा। चल पहले ओझा क लगे। चेला। हाँ बाबा। एकदम बढ़िया से आपन डीह के जितना मंत्र होई जगाई ले। अउ का सोवत है? सोवत ना न चेला। हाँ बाबा। बस ये एक कपूर जलाउ, देखा जितना यारी बगली जितना मंत्र होइए सभी कपूरे मा भसम होइ जइए चेला। हाँ बाबा। बस चेला, बस एक मंत्र मारब देरी है। ठीक है बाबा। माता धीरे धीरे आओ, यही कपूरे कैता बेला पे। अबे साले। यार ठाकुर के बेला साँझ हम मालिक। अगर आज डीह से न गऊ तो मालिक दोबारा हम मंत्र छोड़ देब जलाऊ। या चेला। हाँ बाबा। सबेरे तोहका खाए के बा एक दर्जन केला। तो का बाबा तू ना खा पाए का? नाहीं चेला, हम तो खाए ही, लेकिन तोहका एक दर्जन केला खवाए के बा। अगर मंत्र जाग गा बाबा कई, तो जान ला सबेरे जोन खेला होई, उ खेला ई मंत्र पे डीह पे कभो न जागा होई। कभो ना बाबा। बस चेला, आज आवे त दा। अरे कजरा कहीं डीह बाबा आवा धीरे धीरे, यही फूले कहीं पाती पे तू अपन जा आगा। अबे साले। का भा चेला, लागत है धीरे धीरे प्रगट होती है अपने मेन दरबार में बाबा के। अउ का बाबा? चेला। का बाबा? जल्दी जल्दी मंत्र जाग ग हो तो अब शुरू करा आगे काम। हाँ, अपन देखा दे तू खेला, सुबेरे लगावे का काहे से ठेला। अरे वो चेला, केथक लगावे के बा तोहका ठेला? हमका फली लगावे का है। हमका चाही के। दोनों जने अपने डीह पे जौन काम करे आया, पहले ओका करा चेला, तब जाया सुबेरे लगाया बढ़िया से अपने दुकान के ठेला। और बाबा ठीक है। बस देखा, अगर कौनो ग्राहक आवत हो तो बढ़िया से पकड़ के ओकर मूड़ी काटा ही। अबे साले। आ डीह के जितना मंत्र होई सब जगावा, देखा तहक बढ़िया एकदम साँझ के बेला कटत है एकदम सीधा। ओका खाए के नाहीं ना चेला। हाँ, तो का करी बाबा? ओका अपने डीह के मंत्र जगावे का है। भूख लागा बाबा। अबे साले। भूख लागा है तबे मिले मिठाई अबे चढ़े। बाबा खाली हाथ केहू के न जाए दिहे बिना चढ़ावे मिठाई 2 किलो। यस बाबा। 2 किलो ना, 6 किलो चाही, 12। अरे का करबे 12 किलो चेला? 3-3 किलो सब जने लेवा जाए। का घरे लइ जाबे मेहरारू खवावे? हाँ, रसगुल्ला खाए, रसगुल्ला। अरे सब रसगुल्ला आज ही चढ़वाई देबे। हाँ, सब चढ़वाया। तू चेला है हमार। और फलो चढ़वा ले, कल काहे से मंडी से फल ना लाए हैं। अरे चेला, जोन न होए सब आज पूर कई देबे ही। चीनी और चाय पत्ती चढ़वा दे बाबा। कपूर धीरे धीरे बुतत गया, का जलाए रहा, नाहीं मंत्र अगर बुत गया, जान ला दोबारा मंत्र पकड़े में ना आए चेला। ला यही खीली में गाड़ दे ही, ताकि भाग न पावे चेला। बाबा, गोड़ लागी। अरे गोड़ लागा चेला, अगर तू आई गया बाबा के दरबार में, बाबा हथों का खाली हाथ न भेजिए। ठीक है। तोहरे बेटवा कौन प्रॉब्लम यह जोन लौते मान सीधा लेटाई दे? बाबा, एकरे भूत पकड़ ले बा। अरे कौन भूत? अरे बाबा के दरबार में लाया, कैसो भूत हो, अगर जबान न काट दी, कसम काली माई की, यहीं अगर धरती पर अगर यहीं जबान न कट गई तुरंत ही। हाँ बाबा, एका ठीक करत। अरे बाबा। कई दिन से पकड़े बा? बाबा, अब एक्के दिन तो भा, संझवा कहीं पकड़ीस है। अरे संझवा पकड़ी तो सबेरवा का करत रहा? बाबा, संझवा कहीं पकड़ीस तबे लावत है वहीं की। चेला। हाँ बाबा। बहुत देर से हम मंत्र पढ़त हई, मंत्र जबान से भागत गया है। एक काम करा चेला, मंत्रवा पढ़त तगड़ा से, ताकि भागे सीधा तिरछे गली। चेला, जल्दी से मंत्र पढ़ा। ठीक है। लहरिया लूटाए राजा, अबे साले। लहरिया लूटाए राजा, अरे मुँह पकड़ के दहरिया ही राजा। चेला, भोजपुरी गाना ना गावे के बाटे, नहीं जोर हपटा मारब, सीधा भगबे ही पतली गली से। तोहका इतना दिन सिखाए हैं, तू काव करता है, अभी तक मंत्र सही से ना पढ़ पावता। अरे बाबा। चेला, तू तगड़ा मंत्र पढ़ा ताकि एके जौन भवानी हुई अपने डीह से अपने स्थान पे चली जाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, पवन सुत नामा महावीर। अरे चेला, गलत मंत्र न पढ़ा, नहीं तो अगर माता चली गई, रिसियाई गई, तो यही डीह से अपने सबको उठाई लीहैं सीधा। चेला, जाए के नाई ना, रुका, हम इनका जगावे के पड़ी मंत्र। अरे बाबा, हल्दी करा या पगलाए लाग। अरे पगलाए ना, बाबा के दरबार में यहाँ अगर एक जबान न काट दीन तो आज हमरो नाम ना। अरे जबनिया न काटा ना, कैसे ही बोले? चेला, उठावा चक्कू और सीधा एक जबान काटा। अरे चेला, गटई ना काटे के बा, जबान काटे के बाटई। खा बे जीभ। हाँ, जीभ काटा चेला। अरे यार, जीभ ना काटे के बा यार, चेला, तू तो मरबे, एकदम फंसाई देबे। धंधा चौपट करे पे लागा है का तू चेला? सीधा यार जबान काटे का हियारी। अरे सांझ के बेला है, ठाकुर के दरबार में अगर मंत्र न काट दिन तो डीह पे अपना नाम नहीं। सिमा, सिमा, ये का सुंघावा एकरे मुँह में। अगर एकरे मुँह में चली गई तो सीधा बन जाए जब 55 कोस दूर। सूंघ लीस बाबा। बस सुंघाई के लेटावा ही। लेट रे, लेट, नाही तो अगर आज चक्कू से तोहार जबान न काट दिन तो कसम ठाकुर मलकान की। अरे धीरे से तू बाबा। अरे बाबा, पपीतवा से ना फूटत होए, मुर्गा लावा है या ईंटवा है? अरे ई तो बस ना फोड़े के बा चेला, ई तो बस लगाए रहे ताकि मंत्र के अंदर से जितना जागे खोज जाग के बढ़िया से भगाए दे का। चल रे चेला, अपन पहिला बात बता, तेका कौन दिक्कत यहाँ, कब से ते एकरे शरीर के अंदर आई ही? हे बाबा, एकरे शरीर में बहुत दिन से आई, एके बिन खून पिए जाब न। अरे ते एकई खून पीबे ते कैसे जिए ई रे? आज अगर खून पी ले तो जान ला बाबा के खून पी ले। अरे राम, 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 अगर ई आज खून पी लिहिस तो कसम ठाकुर के डीह से अगर तलवार से आपन हाथ न काट के मुँह में लगाए दिन तो हमरो नाम ना। बता दे, तोहार दूसर की ख्वाहिश का है, कैसे जाबे ती? 5 किलो पनीर खाब, 8 किलो छेना खाब, तब जाब एकरे शरीर से। बाबा, ई तो 5 किलो पनीर, 8 किलो छेना मांगत गए। अरे चेला, जब से पैदा भई तब से पनीर सूंघे के ना पाए और छेना मुँह के लगे आए के बाद भाग ग बाटई। तो कैसे सारी खाए हमरे दरबार में? अरे चेला, एक बार मंत्र जगाई के मारा, भसम होइ जाए जैसे सारे फूल कपूर। जगाई दा चेला, जल्दी से मारा, वही मुड़वा में खोपड़ैया जाई जाए तुरंत ही फूट। बाबा। अरे चेलवा, ती कहाँ पगलाते, त्रिशूलिया ला भोंकना, नाहीं त अगर आज मर्डर होइए साले, आए बार झरावे ते करबे मर्डर, जइहें बाबा जेल। आज अपने यहीं बैठ, पहले सारे ते गलत सलत काम करते। पहले बैठ। टंगरिये छोड़ो बाबा। अरे दादा, ओकर टंगरी छोड़ा, तू अपने लड़किया के सम्हारा, नाहीं त अगर लड़किया छूट गया तो जान ले डीह से तोहार मंत्र छूट जाई। बाबा, अबहिं जवन मंत्र मारब ना, बेहोश होइ जाइए। अरे चेला, बेहोश ना करे के बा, सीधा भूत भगावे के बाटे, जौन आज एके 5 साल से पकड़े बाटे। अरे 5 साल की कहता हूँ दादा, कले पकड़ी से। अरे चाहे जौन हो, बाबा के पोल ना खोला ना, सीधा ता धोती खोलब हम। आई के बैठा, बैठा आई के। अरे सारे ते का खदियारत ही रे। रुक, हमका खा ले तर के, आज अगर एके भूत न भगा दिन तो हमरो नाम खरचोलन। साला, उठ ले सीधा, उठ। ते कैसे जाबे बोल, नाही त आज अगर हम आज अगर डीह से न भगाए दिन त हमरो अबे साले। चेला, तू सब जाओ ऊपर, ये का हम अकेले डील करब। अरे बाबा की मुड़िया टोटो का? मुड़िया न टूटे। बाबा के दरबार में आए, बस सब छूट गए। बताओ ते का काव चाही? हमका कौनो अच्छी चीज सुंघो। लेती अच्छी चीज। हमका तू सब कहाँ लाया है? ये कौन है? अरे हम बाबा ही। बाबा खबरदार हाथ ना लागत है दादा तोहरे बेटवा के भूत उतर गया। हाँ, उतर गया बाबा। उतर गया, उतर गया, रुक रे, पकड़े दादा। ए बेटवा। अरे पकड़े दादा। कहाँ लेके आया है, पहले ही बताओ। पकड़े दादा। देखा चेला कैसे भगाई? जोने हाथों शौचे ना रहे, वही हाथों सुंघाई दे। लागत है तब भाग गा, पक्की मिठाई पाई एकदम। जैसे छेना पाई है, छेना। हाँ, जैसे पक्की मिठाई सुंघाए, तुरंत ही अपने डीह से छोड़ के भाग गा अपने पुराने डीह पे। अबे साले। कहे ना, जैसे ठाकुर मलखान सिंह उतरे नीचे, तुरंत ही भाग गा। अरे बाबा, एक बार और उतर जाते तब। अब ना उतरब, अब ओका बुलावा हियाँ, आई गोड़ धरे बाबा कई। यहाँ भी यहाँ। अरे चेला, मूड़ ना रखे का, गोड़ रखे का है। गोड़ा रखा तई। अरे लागत है अबे कहाँ ना भाग गया। भगा। गए गया। हाँ तो गई बस, सीधा गोड़ रख के जा, जा अपने बाबू को भेज। कौन है रे? दादा। अरे बाबा। पक्की पक्की बात बोला। एकदम सही कइ देहा बाबा हमरे बेटवा के तू। सही कइ दीन तो कुछ खर्चा बर्चा लागी। अब बाबा कुछ तो बात ना। कुछ ना बात, बाबा के दरबार में खाली हाथ न जाए दी। बताइ दे चेला इनका चार्ज। अपने मेहरारू लइका बनाए बैठाए दे। मेहरारू ना चाही बाबा क, बाबा क पाँच मेहरारू बिया। वाह, पाँच मेहरारू बा। सीधा हमार इनकम बताओ, इनका कितना लाग है चार्ज? 5 करोड़। अबे साले। अरे बाबा, 5000 दई के गोड़ चाट के जात है। जा, जा, जा दादा, जल्दी से 5000 किनारे दइ दे हमरे चेला का। ए बाबा, वो तोरे दरबार से घंटी चुरा के ले जाता है। चेला, घंटी चुरा के ले जाबा त कह देत थे अकेला तोहका। सब रख दे सामान। दइ दे दादा पैसा। हाँ, दइ दे बाबा। हाँ, तो पतली गली से अपने निकरा। चलो बेटवा। चेला। हाँ बाबा। आज तो 5000 के कमाई होइ गई। तो हमका दोनों जन 2500-2500 हजार रुपया दे दे। अगर 2500-2500 हजार तोहका दइए तो हम का करब हियाँ? लालीपॉप पीस ला। लालीपॉप लइ जाए अपने मेहरारू चुसाया। बाबा के दइ दे 5000 रुपया में से, तोहका सबका दइ दे 50-50 रुपया से। घंटी बजाए यहाँ, मंतर जगाए ही हम। अबे साले। तो बस सांझ के बेला उहे कपूर सुलगाए यहाँ, तोहका कुछ न मिले चेला। हमका 1000 मिले, उनका 2 रुपया मिले। अरे धन धन ज्यादा मंदा होइ गया बाटे, देखा ता वैसे ददवा सार पगला के 5000 दइ के गोड़ चाट के गवा। एक काम गोड़वा चाटी से? हाँ, एक काम करा, अब सीधा चला, भियान फिन दरबार लागे या ठाकुर की बीला। यह वीडियो केवल कॉमेडी के लिए बनाया गया है, किसी जाति व धर्म पर किसी गलत टिप्पणी के द्वारा नहीं बनाया गया है। यह वीडियो केवल कॉमेडी के लिए है। प्लीज़ भाइयों लोग, हमारा वीडियो शेयर करिए, सब्सक्राइब करिए और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करिए, प्लीज़ भाइयों।